अच्छा ही बताओ सढ़ुआइन। हाँ? ठंडा उंडा पीबू? हाँ जीजा, ला देते हैं ना, बहुत गर्मत बा। कौन मंगाई, स्प्राइट की माजा? माजा। ई होई गे सूर्य, ई होई गे पृथ्वी। लेकिन ये तो बटुई है, ये तो टाठी है यार। तू शांत रहा। जब दो लड़कियां बात करत रहा ना, तो बीच में बुढ़ापा के ना बोले के चाहिए। हम बुढ़ापा है यार। ए भैया, का भा, गर्मी में तोहरे जुकाम पकड़ ली? तू बोला ना, ठीक बा? का भा, का बतिया भाई? हमार सहेली फोन करे रही नी। का अब कोनो घटना घटी की का? नहीं। तब? कहते हैं जब से तार बियाह होई के तू एक नौकरानी बन गऊ। तोहरा सहेली के दिमाग खराब है का? पूरा नौकर वाला काम हम करते ही। बतावा, घर के बर्तन हम माजी, हैं? खाना हम बनाई, चूल्हा हम सैती, और तो और तोहार कपड़ा, आपे कपड़ा हम धोई। अब पूरा काम जान ला नौकर वाला तो हमार है। जब से बियाह भा, नौकर तो हम बन गया ही। अच्छा, एक बात बतावा। का? डॉक्टर के पत्नी का कहत हैं? डॉक्टराइन। और सेठ के पत्नी का कहत हैं? सेठाइन। तब है तो तू नौकर है तो हम नौकरानी न होई? ए, माई नहीं की मूड ना खराब करे ना, बटुइया से भाई मार दे, मुँह ना सोना सही होई जाए। अब का भा, बात तो सही बा। का सही भा? एक काम कर, अपने सहेली के बोलाए ले हियाँ। बोलाए ला, दिन रात देखें के काम करता है, के आराम करता है। गर्मी में ऐसे मूड खराब है, तू जौन आटा और दिमाग खराब करे बैठी है। हाँ, चलिए अपने सहेली बोलाए ले, जहाँ तहाँ सेटिंगो होई जाए ना। अरे हाँ, तू जैसे बतावत या ना, हमार सेटिंग ऐसे तो हो ही जाए, तोहरे मारा हुआ हमार सेटिंग हो जाए। हम करऊ न देब केहू साथे और सेटिंग। का नाम है, मूड न खराब करा, बता देता ही। चलिए, यहाँ, यहाँ सुसुक्का बहावे। और हो पोकई, बर्तन माजत है के? सबसे पहली बात, हैं? तो हमार पोकई नाम न लेवा करा। तो का लेवा करी? अरे यार, भाई करा कह बोला सकत है। अच्छा, भाई करा, मतलब बर्तन माजत है ना, कैसे आज? का करी यार, माजे के पड़बे करे। आज नए नोखे नाय माजत ही। तो? ई रोज के हमार काम है। देखत आज यही हमने ढंग से। हाँ यार, देखत आ ढंग से तो देख लिया। वो असल में जानता है? नाहीं। अरे यार, ना जानता है तो बताओ यार। हाँ, तो बतावा तब जानब। बर्तनवा जौन आटे ज्यादा आज होई रहन करिया। अच्छा। खाना बनाए हमहिन ना। अच्छा, अच्छा। चूल्हा पे खाना बनाए है। ओहो। यार, एमा हंसे वाली कौन बात यह है यार? मतलब तू खाना बनाया है ना? हाँ, खाना बनाए है, ओकरे बाद करिया होई रहन, हम कहे लावा हमहिन मांज दे यार। ठीक है, वो तो यार गर्मी बहुत ज्यादा पड़ती है। तोहका नाई पता ई गर्मी के था बिना पड़ती है? नहीं भैया। अरे नौतपा भैया। अरे नाहीं पता है तो का बतावत है यार? अरे यार नौतपा कहत ही। हाँ तो वह मोहू कहत ही, नाहीं पता तो काहे नहीं बतावत है हमका ना? हमका पता है तोहका नाहीं पता। यार एकदम पगलई है का तू? नाहीं। तू ना आया लेकिन हमका पागल बनाए देब्या। तू पहले से है लेकिन। यार मूड ना खराब करा। मूड है? यार हमार कहे के मतलब, हाँ? गर्मियाँ जानता है कहाँ से आवती है? कहाँ से? कतौ छेद उद होइए का? छेद नाहीं भाई यार। तो? पूरी बतिया बतावत देब्या। बतावा ना। असल में अबहीं जौन आटा ई पृथ्वी सूर्य के नजदीक आए चुकी बा। का देखा था? कि नजदीक आई है जौन। ए यार, एकदम रहबे लंठ के लंठई। का भा? हमार कहे के मतलब जैसे ई होई गे सूर्य, ई होई गे पृथ्वी। लेकिन ई तो बटुई है, ई तो टाठी है यार। अरे यार, एक उदाहरण देत ही। हाँ तो दे। पहले इन्हन दोनों इतना दूरी पर रहन, अब इतना नजदीक होई गया, यही बिना गर्मी ज्यादा बढ़ गया है। अरे यार, गर्मी ज्यादा होई गया है, लाइटिये काहे नहीं आवता है फिर? लाइटियो बिना तोहका नाहीं पता? नाहीं पता। यार, ट्रांसफार्मर भुभुका आई गया है तो लाइटिया आए कहाँ से? कौन जनरेटर सेट है का? ए यार, जनरेटर ना सेट है, दग गा है ट्रांसफार्मर। तो कब बने फिर? गत रहे प्रधान के लगे, प्रधान तो मुँह फेर लेहन, कहन हम ना बनवा पाउब, गर्ज होत बनवावा सब केहू मिल के गाँव वाले। तो का करा जाए फिर? अरे बनवावा जाए और का करा जाए? चला ठीक है, फिर बताया है। हाँ, बताओ। चली हम? हाँ, चला। पकाई के धई गए आई पागल सार। ओए किशोरी। नमस्ते प्रधान जी। नमस्ते तो है, तेल ले, पहले बता तू का कहत रहा हमका? का कहत रहे तोका? तो कहिया आए हमका बतावत रहा, तू कहत रहा प्रधान के अंदर ज्यादा गर्मी है। ना, हम ना कहत रहे। ना कहत रहा, बोलाई का पोकैया के हम? ना, रहे दे, बोला। हाँ, कहत रहे। तो काहे कहत रहा यार तू? अरे मान ला कहिन दिन तो का भा? यार इहे सब तू कहत रहबे, हमरे अंदर ज्यादा गर्मी है। होश में रहा कर, बताइ देत ही तोका। गर्मी थई है तोरे अंदर, पहले कैसे रहे, अब कैसे होइ गया? ओ मतलब ये कहबे, कॉलोनी लेके रहे 10 दाव रहे, हमरे लगे तेल लगावा, यहाँ कॉलोनी पाई गई तो प्रधान के अंदर गर्मी होइ गया है। तोहू टोटवा मांग के रहन तो गोड़े गिरते हैं बाबू साहब, दे जा। अब तू अकड़त आई आए का? और जौन ई कॉलोनी पाए है ना, ए पर चद्दर धरे है, एक केस कइ देब ना, फंस जाबे। तो हम आऊ जौन 20 हजरवा ले आ, एक केस कइ देब तो तोहार प्रधानी चली जाए। किशोरी, तू ज्यादा बोलता, समझे? तू ज्यादा बोलता है प्रधान। गाँव ना रह जाता लागत है। अगली पंचवर्षी तोका लड़ाई के है कि ना प्रधानी? लड़त है ये। तो रहू जाबे ऐसे। अरे, लेकिन ये उल्टा सीधा सबके गावा जिन कर, बता देती गर्मी होइ गया है। अरे यार प्रधान, का इज्जत करते हैं, तुमका ऐसे चला जाता है। हम ऐसे तो ये बे। और का? तू ऐसे सबसे कहत रहबे? अरे तो आराम से प्यार से बोला ना, अगली प्रधान लड़ाई को तो ना तो नहीं रह जाबे। हाँ, तो अपन आदत सुधार ले है। तो ए, तनी सुना। का बा? बहुत ट्रांसफार्मर चढ़ गया यार, हमें लाइट ना आवता है। हमारे हियाँ तो आवता है और सब ठीक ना बता सकी। तो इसमें आवता है? हाँ। अब कहो ट्रांसफार्मर से यार हमरो केबल जुड़ा है। तो कनेक्शन ना जोड़े हैं ना। कनेक्शन हमारा ना जोड़े? हाँ, और सबको जोड़ दे हैं। ये बताओ ट्रांसफार्मर चढ़वाइस के? उन्हीं पोकई में रहेन है यार, और पैसा हम सबसे लेहेन है, मतलब कि मिलाए है। ओहो, अब समझ गए। ये पोकई ने जोड़े रहे होंगे नहीं ना? हाँ, हाँ। इनका पोकई के बताओ तुम्हारे। अरे दादा। ई का करत बाटे, आय? ओ, असल में डॉक्टर खिया का रहे बुखारे के जांच करावे। हाँ। तो डॉक्टर कहन कि तोहरे पानी की कमी है, तो हम कहे झिंगुरी के नलकवा से ला लाए, भर दी, पनिया की कमी में पूरा होइ जाए। हम कहते डॉक्टर कहे होइए तोहरे अंदर पानी की कमी बा। हाँ? डॉक्टर कहे होइए तोहरे अंदर पानी की कमी बा, ना कि घरे में। हो सकत हमरे अंदर होए, बरे गर्मी बहुत ज्यादा पड़ती है ना, सबे पसीना बन बन निकल जाता है साला। समझे मिस्टेक होई, ग्लूकोज चढ़वावे पड़े ना। गुल्लू पापा, एक बात कही तोसे। का? हम कहते 2 लीटर वाले ठंडा लाई द्या। हैं? अच्छा, 2 लीटर वाले ना लावत बाटे, 1 लीटर वाला माजे लाई द्या। हैं? 1 लीटर वाला ना लावत बाटे तो 10 रुपया वाला फ्रूटिये लाई द्या। हैं? आया संजय खाए खाना, हम का दे, हैं? ए, अरे लाओ भाई, रुका। ओ पोकई, ई बताओ, 3 दिन से हमरे हियाँ लाइट ना आवत है। लाइट ना आवत है, ट्रांसफार्मर उड़ा है। अरे यार, लगवाया तो ट्रांसफार्मर। हाँ, तो लगवाए ही तो अपने बिना लगवाए ही, तोहरे बिना। हमार लाइन काहे ना जोड़े तू? काहे के जोड़ी है? काहे के जोड़ी लाइट, बतावा? ई बतावा, जब तोहरे हियाँ गा रहे है, हाँ। हम कहे कि प्रधान जी ट्रांसफार्मर जला है, हाँ। ओकर व्यवस्था कइ द्या, तो का कहे कि बिजली विभाग वाले जाने। हम कहा जी, तू कौनो लाइन मैन है का, जौन हमार कनेक्शन तू काट देबे? अरे, हम लाइन मैन होई कि ना होई, हम बिजली विभाग वाले से मिलके ट्रांसफार्मर लाए। अब तुहूँ जरूरत है, जा बिजली विभाग वाले से मिलके लावा। हम लावे ना, जब ओकर चल के जोड़ा, इज्जत के साथ बताई देत ही। लाइट वाइट ना जुड़े तो हाँ, एका जान ले हा, बताई देत ही, हमू आँख उठाए के देखबो जिन करा ट्रांसफार्मर मुँह। अगर हम लाइन जोड़ लेब ना, दोनों तार एक फिर छुआ दे, फिर उड़ गए, ये जा, ये लगाते रहबे फिर तू। अरे तो तोहार प्रधानियो हम उल्टी देबे, का जान ले आते। मतलब ना जोड़बे तू? ना जुड़े हो। तू होश में हो, ये बताई देत ही। का हम बेहोश है का भाई? यार तू के होता लाइन काटे वाले, हम कहत ही? अरे यार काहे नहीं होई बतावा, ट्रांसफार्मर अपने पैसा के मंगवाए है, समझे कि नहीं? हाँ, तू ही ना तेल दीन है। हाँ, तो जे जे दे, तो जोड़े हैं, जाए के आप ट्रांसफार्मर लगवावा। तू ये से ना मन बता, ट्रांसफार्मर पे सुन के तब खुद हम लगे भागा हुए फिर। हम कहते तू दू जने के तब ना झगड़वा करत बाटे। तू शांत रहा, जब दो लड़कियां बात करत रहा ना, तो बीच में बुढ़ापा के ना बोले के चाहिए। हम बुढ़ापा ही है, का दिमाग खराब बाटे? तो का हमार उम्र पता ना बा? अरे शांत रहो, कहावत मारत ही। तो कहते देख के मने बोला करा, ठीक बा? चलो का फुकई जोड़ा पहले। ए प्रधान जी, हाँ। जुड़े जुड़ाए ना, फालतू परेशान ना हुआ, समझा? बहुत एसी चलाए लेहे यार, तोहरे एसिन की वजह से दगत ट्रांसफार्मर। मतलब हमसे खराब होता है? हाँ, तोसे खराब होता है, हमार ना जुड़े, आप दूसरे ट्रांसफार्मर लगवा। ऐसे ना जुड़े, वही में जुड़वाओ। इस तरह ना मनबे, लाठी चलि जाए, बताइ देत ही प्रधान जी। का बताई सढ़ुआइन, गर्मिये बहुत ज्यादा बढ़ि गए बाटे। जीजा हो। का हो? कूलर लाइ देते ना। कूलर के बात छोड़ा सढ़ुआइन, तोहरे बिना हम एसी लाइ देबे, लगवा देबे, एकदम जान ले पूरा ठंडा रहे। हाँ, अच्छा ई बताओ सढ़ुआइन, हाँ? ठंडा उंडा पीबू? हाँ जीजा, लाइ देते ना, बहुत गर्मत बा। कौन मंगाई, स्प्राइट की माजा? माजा। अच्छा, माजा। बस 2 मिनट रुका, हम जाते हैं, लइके आई था तुरंत हम। सुना पहले हेमंत। का बा? कब से हम कहती पंखा लाए दे एक की, तो नहीं सुनात बा, इनके खातिर एसी लगवावत बाट्या। असल में सढ़ुआइन हियाँ रहती ना, शहर में रहत हियाँ, यहाँ 4 दिन बिना लाग लगवाइन दी। टेंशन ना ले, बेना हाँकत आई हम। और हम सारी दुपहरिया हियाँ सुआ काम करी, ओकर ना देखात बा तोका। इनके खातिर बेना हो गए बैठा बाट्या। अरे बेना हाँकत ही देखा, अबे आए हैं अपने हियाँ, कल का जइहें तो कहिहें जीजा खियाँ ग रहे हैं, हुआँ जो ना उनके खियाँ व्यवस्था बहुत खराब ही है। यही बिना बेना हाँकत ही, गर्मी महसूस न हो इनका, बस जान ले। आज तक कबो हमका एक लोटा पानी ना भर के देहा ताजा, और इनके खातिर ठंडा स्प्राइट आवत बा। अब होए ले तोहरे जलन, हैं? जलन ना होत बा, इनका हम चुम्मार के भेज देत है, जाए अपने घरे, हियाँ रहे के जरूरत ना बा। अरे नाही, ऐसी बात नाही, सढ़ुआइन जाऊ जिन, तू नंगाई जाऊ, बताइ देत है। कैसे ना जाइए, तू चला अंदर चला तो, इनका हम बतावत ही। का बा, मारबो उरबो तो ना? सढ़ुआइन रहा ना, हमका मारबो करत ही है। तू जा अंदर बस, इनके चक्कर में जिन पड़ा। कै बोतल लउबे ठंडुआ? मजाक करत रहे हैं। हाँ, हम पागल तो लागत है ना, तू बिना पैनी के लोटा है, जेमन मन का तुम ढांगत रहत है। अरे हाँ, ऐसे बताओ तिया जैसे तू, अबे देखा तोका लाए ना रहे ओ दिना फ्रूटी पिए बिना। हाँ, 10 रुपये लिख फ्रूटी लेके आ रहे हैं। इतने बड़ी शरीर में कतो जनान है। एक काम करा, चला तोहका जौन आटे फैक्ट्रिया लियाए चला चली, वहीं जौन आटे पियत पड़ी रहो। हमार इतनी बड़ी किस्मत ना बा, फैक्ट्री देख लेब। यही मड़हिन में गुजारा बा, ठीक बा, देश परदेश तो कभी लियाए ना जाबे। चला ज्यादा कौकिया ना।